अरे दादा रे। ए बेटी, बेटी रे। देखत हम भैया, अरे दादा, 4 से कम नाहीं होत है, 5 से देखो, अजोर होइ गए बहिरे। अबहीं हमरे घरे खर्राटा लग जात है, का जानी तीनों महारानी जागे कि अबहीं नाहीं जागे। ए बेटी, ए बेटी, उठ रे। अरे देख बच्ची, अजोर होइ गए। मरि जाओ तू, होइ जाओ, मैं हिना के लेके चली जाए। बिट्टी बिट्टी करे बाटी कचुआए ही, सोवे नाहीं देती तनी भर। देखी ना, रात भर मूड़ पिरात रहा, सोए नाहीं पाए ना। सोचन लाओ अच्छा इतनी टाइम सोई जाई, कान कौन लड़िया चली उल्टी हम। अरे बेटी देख, सबेर होइ गए, आखिर जाबे ससुरारी तो कौन मेर का करबे, बुढ़िया मार के दूसरन दिना भगाई देई। नरक कई के धरे हैं, काई कौन काम हम चली करी, हम कुछ नाहीं करब, जाओ। हाँ नहीं कर, हम दौड़ में ससुरारी निभाए पाइब, निभाई लेब, तुम्हें बुलावे नाहीं आइब हम, जानू, और ना तुम्हें हमरे ससुरारी से फोन आई कहियो। अपनी मेर समझत ही कि जैसे ये बाटी कड़ाकुल डाइन कहूँ बैठी रही, वैसे हमरे बूढ़ो के जानत ही। अरे बच्ची, अबहीं पहिले पहिल तय बियाहन गए हैं, दोबारा नाहीं गए हैं, तो कौन पता तो कहाँ, दोबारा जब जाबे तो समझ में आई। वह वाली हाल है। पहिले गई सोनवा, दोबारा भई पितरी, मनई मन उतरी। यही मेर करबू बच्ची, कैसे बसर गुजर हुई? ससुरारी में 4-5 बजे उठ जाए के रहत है और खाना पानी बनावे के रहत है बच्ची, जैसे भीतर पकड़ाए दे हैं, जैसे पहुँचबो। पहिले पहिल गई बस का खाऊ तब नाहीं समझ में आवा, सब नीके नीक देखात है। हम सोवत बाटी, हमें सोवे दो, हमरे जीव का कच्चा ही ना करो, नहीं चली जावे, एक बात तू जान लियो। हाँ, तब यही बैठ के मच्छर मारे तू। बच्ची, हम देर तक सोइबो, लक्ष्मी चली गई है, नाहीं आती बच्ची। मेहरारू बिटियन का आदत हुई चाहे सबेरे उठ जाए। हाँ, बताओ तू 12-1-1 बजे, 2-2 बजे तक बतुआनी है, अब यह दिन 9-10 बजे तक सोवत है, यह कौनो अच्छी आदत हुए? तो जाए कौन के तीनों जनी नाहीं देख पाओ थी का करत बाटी, बस तुम्हारे मुड़वारी पे पे ना करो। देखो महारानी कैसन घोड़ा बेच के सोवत है। ए लड़का, लड़का हो, देखो, तनको काहे तो जुआ नाहीं रेंगत है, खाना पानी नाहीं बनावे का, बनाई है अपन दोपहरिया तक। का हुआ अम्मा, बताओ। अरे देखत ही बाटू भला भाई नहीं का अजोर होइ गए, कई बजे सोए कुछ बनाए तोरे सुनाई पड़त है। कौनो काम बूत तो है नहीं, कि कौनो काम बूत है, खाली है फुटकाए फुटकाए बनाए बनाए खा लियो। कमाए फलाने कमात कमात मर गए हैं, लेकिन आते नहीं। हाँ, अगर 12 बजे तक सोइबो तो कमाए बहरे से लाए हैं, तभी लड़िया फुटकाए खाई लिया है। का हुआ अम्मा, हमरे ही कनवा के चिल्लात बाटू? हमार ओसरी नाहीं है बनावे जानू, दखिनहा बनावत ही 3 दिन से, हमार 15 दिन पूरी आई गए। देखा था भैया, हमरे घरे कमाए खातिर नाहीं पटीदारी हुआ था, हमरे घरे खाना बनावे खातिर पटीदारी हुआ था। वही बनाई है तो वही नाहीं एको काम करावे गई है, और वही बनाई है तो वही नाहीं एको काम करावे गई है। जाओ, हम कुछ नाहीं करावे जाब। मने मैं जात ही, हमर में तीरी नाहीं तोती के लाओ, सब्जी काटी देई। कुल हम अकेल करी तो बनाए तब लेके जा, परस के दे के आई तब खाई है वही बेड पर। और जब वही बनावे तो फलाने जाए दुई काम करे, ढेकानी जाए दुई काम करे, हुआ सहे जाए उनके हम करे। बहुत कम बदमाश नाहीं है जुल्फा, हाँ? जुल्फे कटाए का यहाँ वहाँ खाली हिलाओ तू। सो भतार काटो बिटिया, सो। ना फलाने कहिया तो चलो खाए बैठा दे, तो कहियो का। खाली खाए जाने तो सिर जब कहे कुछ नाहीं आवत है। अरे राम हो। लागत है सबेर होइगे का। झिनकू बप्पा, ए झिनकू बप्पा। का यार, सोए दियो मैं यार, रात भर मच्छर काटी न, सोए दे यार बे। अरे उठबो भला भाई, देखत हो एकदम सबेर होइगे। अबे बूढ़ा जो कहूँ जान पाई तो अबे ना धित के बैठी जइहें वही लागे। ए मोटका, मोटका हो, बनवारी, ए बनवारिया। अबहीं तक तुहूँ सोवत रहियो, तुहूँ सोते रहियो लागत है। नाहीं अम्मा, हम सोत ना रहन, कब अब्बे नाई जागेन। दरअसल आज हमार मूड़ बहुत तेज पिरात रहा, जानी रतिया भर इतना पिरान है गर्दन वर्दन लइके कि काव बताई, ऐसे लेटी रहन। तो कबे ना जागे है, तो कबे ना जागे है। हाँ, दादा रे दादा, ई जून होइ गए, कब से हम अगोरी करी, अब हमारा घर का मनई उठे, अब हमारा घर का मनई, केहू कौनो टेंशन नाई है, खाना बदे चाहे 12 जाए का, लेकिन कौनो टेंशन नाई है। अम्मा, हमार ड्यूटी नाई है खाना बनावे के, दखिनहा ड्यूटी बाटे। भाई कहाँ उनका ड्यूटी है, भाई कहाँ उनका ड्यूटी है। ए बनवरिया, बनवरिया रे, अब भगवती नहीं लेकर चली जाए, सोवा है तो मरा परा है, गेहूं बोए गए बाटे, आज 8 दिन होइ गए, खाए गए, अबहीं बड़ियारा नहीं बना है। पहले लीलो, रतुए चाहत है तुहैं। ए, का हुआ अम्मा, का गुस्सानी हो? का नहीं गुस्सानी, तुहूँ सोवे रहा, तहार नौकी माई सोई रहा, तभे सोवे रहो, शरण लिहा तभे नहीं भक्ति गो हो। दादा रे दादा, हमारे सबका जुग जमाना रहा, 3 बजे उठ जावा जात रहा, बहरे भीतर जात रहत रहा, पूरा सिवान का सिवान खाली रहत रहा। जे 5 बजे, 6 बजे सोए के उठत रहे, कहूँ जगह नहीं मिलत रहा। ओकरे बाद साइता माजा बनाए खवाए, और कुटहु पिसहु के रहत रहा। और तोहरा सब महारानी 7 बजे, 6 बजे सोए के उठत हो, का पूछना है, खाली बटुरे में डाली होएगा, निकाल के खाए खवाए दिहो। अरे अम्मा, ई तोहरे सबके जुग जमाना हुआ, ई हमरे सबके जुग जमाना हुआ। तोहरे सबके जुग जमाना में लागे नाई रहत, अपन 3 बजे, 2 बजे उठ के कूटत पीसत रहो। हमरे सबके जुग जमाना में देखत हो, बोरा भर लइके चला जाओ, तनी घरी पिसा के लइके चला आओ, चार बोरा लइके चला जाओ, तनी घरी कुटा के लइके चला आओ। अब कुटहू नाई ले जाए के पड़त है, तू फोन घुमाई दे और आई के कूट के चला जात है। ना दुआरा बहारा है, ना गोबर काथा है, ना वही भैंस भेड़ाई है, कुछ नाई बा है। सब भर्राटा लइके सोवत हैं। अम्मा, दुआरा बहारे का, गोबर काछे कहिया, भैंस खवावे, गोबर पाथे कहिया, ई ड्यूटी ललका के बाटे। हमार ड्यूटी है चाउर पछोर दी, गेहूं पछोर दी, दाल पछोर दी, और दखिनहा के ड्यूटी बाटे अपन खाना बनावे, चौका बर्तन कई के। तो अब हम चली थे दाल चाउर पछोर दी थे, सब्जी उब्जी काट देई थे। अरे दादा रे दादा, अरे बाप रे बाप, तोहरा सब अपने में ड्यूटी बदल बदल बैठे है, वही ड्यूटी वाली है। हम कुछ ना जाने थे, हम कुछ ना जाने थे, हमें खाना टाइम से मिले चाहिए। अरे अम्मा, खाना तुम्हें टाइम से मिली। अरे बनवारी, संझन चला जाओ, कौन गोल धारो, जानो? अब वहीं चार दाना छींट दो गेहूं और पूरा बढ़िया बना धारो। और गन्ना पर्ची जहिया आए जाए, सबका सबका चले को छिले गन्ना पर्ची। ए, गन्ना के पर्ची छिला जात है अम्मा, कि गन्ना छिला जात है? अरे वह गन्ना छिले चले को है। अम्मा ना, कहे के नाई चाही, हमरे दुई जने के अगर बैठा देख लिहे तो इनके बर्दाश्त नाई हो, पता नहीं कौन हुआ था, कुछ ना कुछ काम लगाई दिए, कुछ ना कुछ काम लगाई दिए। भैया बहिनी बाबू लोग, लागत है हमरे झिनकू बप्पा कुछ हमरे लाइन पाइन पर आई गए। नहीं भाई, अपने अम्मा की बात माना रे, इनका अम्मा जब कह देती ना कि बैल गाभिन है तो झिनकू बप्पा कहते, "हाँ अम्मा, अबहीं तो हम दुई बाल्टी दुही के लेके आई थे।" लागत है बाबा कई भभूत काम कई गए। नाही झिनकू बप्पा, ऐसा ना कहा, अम्मा हुआ। अगर यह कुल सोचती तो का करे, हमें ब्याह के लइबे करती। भैया तनी इनका मन लीत है, देखी काव खाती। थोड़ा अम्मा के बुराई करी, देखी तो इनके जेर म काव है। लेकिन हमहू पता है झिनकू बप्पा कि कहूँ ऐसा ना हुआ कि ई बताओ, जौन मनई काल ही अम्मा, अम्मा, अम्मा के पल्लू पकड़ के चलत रहा, अचानक आज हमार बात कैसे करे लाग, अम्मा के बुराई कैसे करे लाग। अरे दादा रे, अरे मोरी माई, बड़ी ठंडी लागत है रे दादा। एक तो सुबह सुबह नहाई लिए परा। ए बतावा बहन, तोहार चूल्ह जरा है, काव काव भवा, काव काव बाकी है? अम्मा, एक लंग दाल धरे बाटी, एक लंग चाय धरे बाटी, अब होई जाए तो वही लागे चाउर छोड़ी और सब्जी है काटत रहन। देखत हो अबहीं तक सब सोते बाटी, केहू यो नाई कहती के चला तन तरकारिया काट दे, मसाला पीस दे, कुछ नहीं। ललका के लगे गयन ना, हम कहन माने सोवत हो बहिन, तोहे कोनो काम नहीं है। तब ललका का कहत कि हमरे दाई एको काम नहीं दखिनहा करावत है, तो हम काहे जाई कराई, हमार जौन काम है तो हम करबे। हाय रे मोरी मैया, जाओ, कहे के नहीं चाही अम्मा, हम तरकारी काट देई, मसाला पीस देई, आटा सान देई, चाउर धोए के दई देई। और देखो कैसन कहत हैं ललका जीजी और बड़की जीजी बनावत ही, तो हम कहित बाटे कि बताओ, सब बड़ी चोड़ी जेठान हुए, हम देवरान हुए, छोट है सबसे, तो हम पटीदारी ना करी, हम लपक के कई लेई और कुल काम हम कराए लेई। है हमारी दाई क्यों 7 घड़ी बस सोत ही, तो क्यों 10 घड़ी बस सोत बाटी जानी, ओकरे बाद चौवन के हम ले जाई, एक बोराई दुई बोराई चलाई दी खाए के लिए। वन्हे गयन तब वो कहत हुए, हमार काम बाटे, चाउर पछोर जाए, दाल पछोर जाए, गेहूं पछोर जाए, कुल पछोर के धर जाए। अब बड़ बिस्तरा के ऊपर चढ़ जाए। और लड़का काम है, अपन चन्नी मोहारा बहार लिए, गोबर काछ लिए, गोबर ले जाए, पाथ ले आवे, और चौवन का चलाए चलाए खावा, उनका बहिरा काम है, हमारे तो अंदर का काम है, दखिनहा अपन खाना बनावे जाए, मने जो नहीं है। रहे दियो अम्मा, हम अकेल कई लेबे, केहू के ना कुछ कहे जाओ। हाँ, लेकिन आवे दे सबका वो सरी, ना हम पसाई उठी तो कह दे हैं, जौन दुई दिन नाई बनावती नैहरे सिधारत बाटी कि जाई थे नैहरे, रोज रिसियात ही। जैसे मनके ओसरी आवत है अम्मा, इतना झगड़ा हुआ था, इतना झगड़ा हुआ था कि कचाई जाई थे हम। तो हम कहते रहे दो, हम ही लाओ बनाई लेई। देखत हो जब बनावत ही, ना दालिन तेल जान परे, ना सब्जिन तेल जान परे, जैसे लागत है तो उबाल के पनियन धई दिए बाटी। भात बनावत ही जौन मड़गिल्ला मड़गिल्ला, रोटी बनावत ही, हे भगवान, दोनों परत जरी जात है, फुलतई नाई है, ढंग से खनवे नाई बने। चाय बनाई है तो चाय देखत बाटी, ऐसे दुधाइन दुधाइन आवत है चाहवा। इहो नाई के मने ढंग से पकाई दे, जैसे नाई पाक तैसे लाइ दे दियत बाटी। कौनो गुण ढंग मनके बाटे, खाली नीक नीक दूसर के बनावे वे खाए। यहाँ आवत जब भैया कहिया, यहाँ गेहूं के कटनी नहीं है, हम सबका दिया बांट, अब हम केहू के ना एकमा राखब। आई बांट देती अम्मा तो सौ सोना रहा जानी। बांट देती तो यही घर में काम ना आटत, वह आपन करती, वह आपन करती, हम आपन करीत। और हमार कौन, हम तो बारह मासी है यही। सैती माजी बनाई खवाई, जौन काम परा रहता, कुल काम करीत है। हाँ बच्चा, तो अब हम उहे करब, अब हम बांटे देब, हम केहू ना इतना भार सह पाइब। वन्हे कहा तो वह मुँह फुलावत है, वन्हे कहा तो वह मुँह फुलावत है। बनवारी सवार है, हम गन, कहा तो चले जाओ, भाग जाओ यहाँ से। मन को तो और अंत में बात कही रहा था। अपन ले अपने माई के नौकी माई के लइके परा रहे। अब ऐसे ना बांटे अम्मा, ऐसा नहीं कि खेते बारी हम तू करब हम करी, ओकरे बाद कह के सबका धान गेहूं बंटवारा करी। खेत बांट बांट दियो, अपन सब खेत कराए। हाँ, और जौन घर बाटे तो घर में केहू बनवाए नहीं है, कल वो बप्पा पैसा दिए रहे। हाँ, वह बना रहा तो हम वह लिए घरा। ओकरे बाद खेते में यहाँ पांच हिस्सा कह दियो, तीन हिस्सा अपने सबका, दो हिस्सा उनके सबका, एक हिस्सा ललका के, एक हिस्सा मोटका के। अब वैसे करबे करब, अरे जौन मजा चखाइब ना, तो चखावे। सोचत रहन हमहू एक ठो बिटिया हमार है, बियाह कइ ले जाई तब बताई, हम कइ ले गए हैं। अब है करवा चौथ होई गए, लगन भाई का हम उन्हें विदा कर देब, ओकरे बाद देखो हमार फिर पंख एकदम उड़ गए।